रात दिन रहे बस तोहरे धियनवा हो। मन झूमे नाचे गावे, जब तोहरा के पावे, बड़ा नीक लागे राजा तोहर संगवा हो। आइए बड़की जीजी। भतार काटो नहीं के, आराम से नाई बोलाए पावलियो। इतना कस के बोलाए हम चौंक गए। इतना बढ़िया मूड बना रहा, गाना गावत रहे आराम से। आराम से नाई बोलाए पउती, यक्के दे चौंकाई थी आई के हमें। अरे जिज्जी, अरे जिज्जी, गाना के मारो गोली, हम ऐसन बात तोहे बतावे आई थे ना कि तू सुन के चौंक जाबू। बतिया सुन के चौंकब कि का हो पता नाई, लेकिन तू पहले हमें चौंकाई थी। ऐसन कौन बात है? एकर मतलब तू सही में कुछ नाई पता। गाँव गली तनी बहुत तो खबर रखे चाहिए बड़की जिज्जी। आ तू यस नाई पता है, तना तना कांड होई गउँवा में। का गोल गोल घुमावत, सही से बताओ ना भाई का? अरे गउँवा में एम्बुलेंस आ रहा है, एम्बुलेंस। अब तू सुनी हुई दादा कैसे? बहिनी, एम्बुलेंस का करे आ रहा? केहू लड़िका पड़िका होइए नाई बाटे पूरे गउँवा में, तो एम्बुलेंस का करे आ रहा? हमें पता है, तुम्हें कुछ नाई पता होई। अरे दखिनहा, तू हमें बतइबे नाई कि तो हमें कैसे पता चली? हाँ, हाँ, बतावे यहाँ तब तो हम एक बोलते हैं। अरे उ कुल छोड़ो हो दखिनहा, अब बताओ भाई का काहे एम्बुलेंस आए रहा, बताओ तो तनी। अरे जिज्जी, तू नाई जानियो, जवन पच्छू टोलवा में मास्टर मास्टराइन रहा लेन, वही के घर आए रहा। इये मोरी मैया, वनके घर किए बा, ना लड़िके पड़िके हइन, ना सास ससुर हइन। अभी हम देखे रहे सुबहिया मास्टर अच्छा खासा जात रहिन, अब मास्टराइनियो तो ठीक है ठाक बा, तो उनके घर एम्बुलेंस का करे आए रहा? अरे जिज्जी, तू नाई जानती कि माहौल कितना खराब चलत है, जौन ई आजकल के नवरात्रिया चलत बा, वही के चक्कर में। दिया घर दखिनहिया, तुम्हें बुझनी ना बुझा, साफ साफ बतिया बताओ भाई का ना। हाँ तो सुनो, मास्टरइया के शक रहा ने मास्टर पे, तो ये गए रहिन एक लड़की से मिले, अब आज किस डे हुए तो गए रहिन चुम्मा चाटी करे, आई गए पीछे पीछे देख लीस, अब वही लागे अन्ना ऐसन मारिस, ऐसन मारिस कि मुड़वा फूट गए, अब वही मारे एम्बुलेंस बुलाए रहिन, बेहोश हो गए रहिन। हाय रे दादा, केहू पे यकीन भरोसा करे लायक नाहीं है दादा। आज के जुग जमाना में अब मास्टरवा इतना सोझ मनई लागत रहा, अउ ऐसन करी, हम तो कहियो सोचे नाहीं रहन दादा। बाप रे बाप, ई जुग जमाना के देख के ना सबके ऊपर शक होला दादा, केहू ऊपर यकीन करे लायक नाहीं रहल है। आ जिज्जी का करबू, मर्दन के गलती नाहीं रहल है, मेहररुए रहली, ई कैसो कैसो अपने माया जाल में फंसाई लेली, अब करबे का करबू? कहो दखिनहा, मास्टरवा तो 8 घंटा बहरवा रहत रहा, तवन ओकर ई मेर हो सकल है। आ हमरन के तो आदमी दिना दिना भर बहरवा रहल रहो, हमरे कैसे यकीन करल जाए? वही कुल बतिया जिज्जी, वही कुल बतिया हमहू डर लागल है कि लड़कन पड़कन के और आदमी आदमिन के एकदम नजर पे सामने रखे के चाही। कब के केम्मे फंसी जाए, कब के का हो जाए, को कह नहीं सकत कुछ। हम तो आज चमेली के पापा के अपने कह दिया ना कि ऑफिस टाइम से जाओ और एकदम टाइम से आई जाओ, ना जल्दी जाए के बाटे और ना लेट से आवे के बाटे। अगर जो ऐसन करे तो हमसे बुरा केउ नहीं होई। भली भाई, ई कुल बतिया सुन के हमरहू शक्का हुआ था दादा। हमरे कलू पापा तो आज ऑफिसियो नहीं गए हैं और कान को खेतों में कमाए गए हैं। जिज्जी देख लियो, ई तोहार और बनवारी भैया के मामला हुए। हम एमे कुछ बोले तो नाई जाइत है, लेकिन हम ये तो समझाइत है कि देख लियो, यकीन करे लायक नाई है आजकल के मर्दन पे। तू एकदम सही कहा तू दखिनहा, एक काम करो, चलल जाए, हमरे देख के आवल जाए कि करे का गए हैं खेतवा में। चलो जिज्जी चलो, हम तोहरे साथे हैं, तोहरे हर कदम पे तोहरे साथ हैं। चलो दादा, हमरे जिया शंका दूर है कि हमरे झिनकू पापा ऐसन ऐसन नाई हैं। अब देखो, पूरा खेत देख लियो, लेकिन कहूँ मिलिन नाई, जरूर कहूँ गए होंगे कामे से। जिज्जी, एकर मतलब तो ई तो नाई हो सकत है, वो कहूँ औरो भी तो जा सकलिन। दखिनहा देख लियो, बस बहुत होई है, हमें तू भड़काओ ना, जानी? जिज्जी, हम तो तोहरे भलाई के लिए कही थे। अरे, ये दोनों जनी का करती हो? आ इतना सुअर उअर रहा लीन और तोहरे दू जनी खेतों में का करे आई हो? तुम्हें मना कर रहे ना मोटका कि घर से बहरे ना आयु। अरे, उ हम कहेन कि तू बहुत टाइम हो गया घरा ना आयो। आ चली देखी का करत हो खेतवा में, कहाँ गए रहे वैसे? आ देखे आए रहन कि ओकर कोल्हुआ कहिया खाली बाय, आ जवन गन्नवा बचा बाटे, और तवन कुल पेरवाई दी और भेली वेली बन जाए, कुल ये खेतवा में बाय, सुअरवे कुल काट काट खाए डारत हिन। अब आज बिहान तो नाई खाली है, अब परसों लई चलाई के पूरा पेराए के बाटे। अच्छा, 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 चलो खाना वाना खाओ। ठीक बा, चलो घरे, आ यहाँ कुल नाई आवे के चाही, सुअर बड़ीला रहा लिन। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ई तो कौनो मेहरारू का आवाज आज हुए। अब कवन ही गाना गावत ही बा दादा? पता नाहीं, हम तो यही रहिया से आएन, हम केहू के देखबे नाहीं किहन। आ कौनो बात नाहीं, चलो चल के देखल जाए के वो गमछा बिछावत बा। अरे हमें छोड़ो ना, हमें घरे जाए के है। तू कहे गाना गाए दियो, हम गाए दिया, अब तो जाए दियो। अब जब तू देख ली, बवाल हो जाए यहीं। अरे हमार चंपा डार्लिंग, तू डेरात काहे ही हमरे होते हुए? यहाँ केउ नाहीं आवल है। हमार गाँव में हम नाहीं जानित कहाँ के जाले, कहाँ के नाहीं जाले, और यहाँ केउ जल्दी नाहीं आवल है। केउ साइत संजोग नाहीं जाना है, जानियो, आ हमें जाए दियो अब। अच्छा, अच्छा, ई तो बहुत गलत है। तू कहियो हमें चॉकलेट डे पे चॉकलेट चाही, हम तो चॉकलेट लाइके दिहन। आ कहियो हमें टेडी डे पे टेडी चाही, हम टेडी लाइके दिहन। जवन जवन मांगी तू लाइके दिहन, तो आज किस डे हुए, तू हमें किस नाहीं देबू? बिना किस दिए हमें जाबू? हमें शरम आवत, तू बाद में कहियो ले लियो। नहीं, नहीं, हम बाद में, हमें आजे चाही। रे मोरे मैया, देख लियो दखिनहा, दूसरे के मर्द तो बहुत उसक जतावलियो, अपने मर्द करतूत देख लियो, देख लियो अपिसिया कहाँ गए बाटे। बाप रे, छगनुआ सारे इतना हरामी कहियो सोचे नाहीं रहे। चुड़ैल कहूँ के, डाइन कहूँ के, चिमगांडी सकल के, तो हमरे आदमी मेला फंसावे खातिर, तुहे तो हम छोड़ब नहीं। अरे छगन, तू ये कहत रही केउ नहीं आवला दादा कि तोहर मेहररुआ मुँह पकड़ ली, अब हम का करी? अरे दखिनहा, ऐसन कौनो बात नाहीं है जैसन तू सोचत हियो। तू चुप्पे रहो, चुप्पे रहो दहिजरा पुतहु, आज तो तुहैं हम छोड़ब नाहीं। छिपकलियो, तू कहाँ भागत हो? रुकी जाओ तुहैं। भाग रे चंपा, नाहीं तो आज तो तू चंपी बन जाबू। दहिजरा पुतहु, तुहैं खत्ते हम 4 बजे से उठ के अब कुल चीज बनाई के तुहैं टिफिन दीला कि हमार पति परमेश्वर जातिन ऑफिस, तू ऑफिस के हाल में ई कुल गुड़ खिलावत हो, आज तुहैं जिंदा नाहीं छोड़ब। अरे दखिनहा, माफ कइ दियो, गलती हुई है। बड़की जिज्जी हो, एम्बुलेंस के फोन लगाइ दियो, आ इहो कहि दियो कि कोनो गारंटी नाहीं बा कि आदमी जिंदा है कि मरि गए। ठीक बा, ठीक बा, बोलवाइत है। किस डे मनाइबो तू? बड़ा आ रहा किस डे मनावे वाला।